जब नौकरी ना मिले जवानी में ता। गोड़ रखत ही प्रधान चाचा। अरे खुश रहा जान बेटा, खुश रहा। तू जौन चाहत तोके सब मिल जाए। कहा थी प्रधानी अबकी हमहू लड़त है। बहुत दोगला बाटे ती। अरे सारे, ते हमरे प्रधानी से परेशान होइ गए का? 5 साल होइ गए, बताओ का का ना करे बाटे गाँव के लिए हम। कौन सरवा कहा तुम्हें प्रधान 5 साल मा कुछ ना किहे हैं? हम बता दी प्रधान तू का का करे अपने प्रधानी पूरे 5 साल भरे मा। पहला काम रोड बनवाया, वो सरवा बारिश हो तो बह गया। और दूसरा काम हवा वाला खड़ंजा बिछवाया, जौन की हवा चलत तो खड़ंजो उड़ जात। हाँ, एका कहा तू पूरे 5 साल के प्रधानी भरे मा अबे तीन काम ना किहे। पहला काम, केहू घरे में ना कूदा है, लेकिन अबकी जीतबा तो वो करे लगबा। और दूसरा काम, जौन सब आधार कार्ड, पैन कार्ड बनवावे के 500 रुपया लेत रहे हैं, तू सिर्फ 20 रुपया लेहा। वाह, क्या मुस्कुराहट है। लेकिन अबकी जीतबा तो 1000 लेबा। और तीसरा काम, आज तक केहू के मेहरारू के ना छेड़े प्रधानी में तू, ना मेहरारू बहन बिटिया केहू के ना छेड़े, लेकिन ससुर अबकी जीतबा तो, सॉरी सॉरी, मतलब अगर अबकी जीतबा उहो ना छोड़बा। कैसे कैसे लोग रहे। तै तो ससुर बोलबे करबी। बड़ा हरामी हो। ले, ले, अच्छा 50,000 रुपया बा एमा, सारे अबकी प्रधानी ना लड़ा, अबकी बैठ जा। चला ठीक है प्रधान, अबकी हम प्रधानी ना लड़बे, लेकिन एक ना सोचा कि पैसा दे तब बैठे थे ना, पैसा तो ऐसे मुड़ाओ तो हाथ मैल समझ जान ला। मेन बात तहार बात ये काटब ना, अबकी बैठ जाते लेकिन अगली बार लड़ावा। चला ठीक है, लेकिन पैसा तो ना लेते यहाँ, नहीं सोचे तो पैसा दे दिया हम बैठा था ना, पैसा तो बिल्कुल ना। अरे हाँ सारे, पैसा के ना कर, जानते थे बहुत पैसा बहावत है, जानते, जानते। हाँ बस अबकी बैठ गया बस, ठीक है, ठीक है। चलो। तो गाँव वाले सुना, हम कलिया जनुआ का 50,000 रुपया दे, 50,000 रुपया, ओके माई बीमार है, 50,000 रुपया ऐसन दे दे, बतावा। हम गाँव के प्रधान हो के नाते ओका 50,000 रुपया दे, 50,000। नहीं गाँव वाले, एक तो प्रधान हमका एको रुपया ना दे, इस सिर्फ हमका 50 रुपया दे रहे हैं, वो पार्ले बिस्कुट खवा रहे हैं, बस पानी बोल के खा रहे हैं, वो इनके काम कर रहे हैं कि तुम तब 50 रुपया दे रहे हैं, बताए थे। प्रधान झूठ बोलता है यार ये। अरे ये, अरे कलिया देखा 50,000 रुपया ना दे रहे बैग में भर के हम। एको रुपया ना दे रहे हैं भाई, 50 रुपया दे रहे हैं, वो प्रधान ना है, प्रधान दे रहे हैं, मतलब कैसे कैसे लोग खा रहे हैं बस पानी बोर के वो। हाँ, जेके भाषण अच्छा लागे वही प्रधानी जीते। हाँ, ई सही है। अरे यार, सब लेने से सुना, हम 10 साल से तोरे गाँव के प्रधान रहा थी, 10 साल से, 10 का औरे होई गए होए। गाँव में कौनो कमी बा? बताओ, गाँव में कौनो कमी बा? अरे प्रधान, सोचता हम प्रधान नहीं लड़ी यार। एक गरीबे घर एक मनई, एक लड़किया, बताओ, बूढ़ा बूढ़ा, बताओ, हम प्रधान ना लड़ सकी, का कमी बा हमरे अंदर, कौन कमी बा बतावा? ये बड़ी अच्छी बात कही आप। कौनो कमी बा? पहले भाषण हम जैसे सुनाओ। पगड़ी प्रधान के बा, हम गाँव प्रधान हो बाटे। प्रधान के लिए सबसे पहले सबके घरे 2 किलो मिठाई डब्बा। ये मैं गाली नहीं दे सकता, गाली नहीं देना। के बा, का भर रहे अंदर, छेना भर रहे, रसगुल्ला। जैसे बंडिया प्रधान पहिने हैं, वैसे बंडिया सेम हमहू पहिने बाटे। ये सदरिया अलग है बस। जान लो उनके आइसर ट्रैक्टर कलर के सर्दी बा और हम महिंद्रा ट्रैक्टर कलर के सर्दी बा। और तीसरा काम हमार रहे, जितना गाँव भर में कच्चा घर है, सब पक्का बनवा दे, पक्का एकदम। हाँ, सुनना नहीं पहले लेकिन भाई। ओटवा हमइन के ध्यान सब जने। और सबसे बड़ी बात, अब सब जने कतहूँ जाए के जरूरत ना बा। अब हमरे लगे पास सब जने के दवाई रहे, फ्री में बांटब, फ्री में से एक एक पार्टी उतरवा दे, एक एक पेटी ऐसे उतरवा दे, एक एक पेटी ऐसे सब जने के देबे, जीते बा प्रधनिया। अगर प्रधनिया जितवा देबा ना, तो एक एक पेटी ऐसे देबे, एक एक पेटी, एक एक पेटी एक एक घरे पहुँचाओ ऐसे। हाँ, लेकिन ओटवा हमइन का देहा। तो भैया रे, हम एक बात बोला, आज के युवा जौन हमार पीढ़ी बाटे, हमार बात युवा और समझिए, और दादी माता, आप दीदी बहनी समझे बात प्रयास करो। देखा भैया, सब बोल के सब जाने कि हम एका कह देब, ओका कह देब, ओका कह देब, घर बनवा देब, नाली बनवा देब, पैसा बंटवा देब, सब बोल के जाते हैं, लेकिन केहू कुछ करते हैं और ना। ये बड़ी हम भैया कुछ बोलब ना। हाँ, ये दुई बात बोलब। पहली बात, सरकार के तरफ से जितना पैसा आए, जौन पैसा है, हम ओका जनता के भलाई में लगउबे, और हम बाकी कौनो वादा ना करब भैया। कहे वादा बहुत मनई करत है सब, लेकिन केहू कुछ करते ना है। हाँ, जौन सरकार के तरफ से पैसा है, ओका हम लगाउब गाँव बनाई में। और हाँ, और एक काम करबे, जौन गदेले गाँव में क्रिकेट बढ़िया खेलत हैं, उनके टूर्नामेंट कराओ, उनमें से जौन गदेले बढ़िया परफॉर्मेंस करिहे, तो उनका हम क्रिकेट अकेडमी अपने दम पर पैसा ज्वाइन कराओ, क्रिकेट अकेडमी ज्वाइन करा दे। हाँ, ये देहाती वाला लोग जानता भैया, अरे बहुत तगड़ा तगड़ा मैच खेलत है, लेकिन सिर्फ पैसा वजह से खो जाता है। अरे दुई दुई पेटी के घरा पहुँचो, दुई दुई पेटी ऐसे घरा रखवा दे सब जने के। और एक ऊपर एक शायरी बाटे कि मैं जानता हूँ, मैं जानता हूँ बहुत दर्द होता है जब इश्क में दिल टूट जाता है। मैं जानता हूँ बहुत दर्द होता है जब इश्क में दिल टूट जाता है, लेकिन कभी एक बार उन लड़कों से भी पूछो जिनका ड्रीम होता है क्रिकेट एकेडमी ज्वाइन करने का, मगर क्रिकेट छूट अब की बार रोड तुम लगे प्रधान। सो हेलो दोस्तों, राधे राधे। आप लोगों को मेरा ये नया कॉमेडी वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइएगा। और अगर इस वीडियो पर 100 लाइक मुझे मिलता है तो मैं इसका सेकंड पार्ट बनाऊंगा क्रिकेट वाला, जिसमें मैं बात किया हूँ क्रिकेट एकेडमी ज्वाइन कराने की, मतलब क्रिकेट एकेडमी ज्वाइन कराने की। उसको अपलोड करूँगा, बढ़िया से बनाऊँगा अगर इस पर 100 लाइक कंप्लीट हो जाएगा तब। बाकी राधे राधे।